लफड़वा बा यार, का बताई, बहुत परेशान होइ गया है ई सरवा जवन बा। अरे बाप रे। दुबे भैया। का हो? ई का लेके आवत है? अरे छोहाड़ा लिहे है और का लिहे है? छोहाड़ा लिहे है? हाँ। अच्छा। टोक टुकैया रास्ता में करे बिना सब खड़ी रह जात ही का। बैठा रहते थे। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। का हो? बस खाली बैठा रहा, कुछ करता धरता बा नाहीं तोहईं। देखत है दुबे भैया मार रुपये छापत है, छोहाड़ा लेके गए हैं, बस खाली दिन भर मोबाइल में घुसा रहत है, पता नहीं का करत है। जा पहले छोहाड़ा लेके आवा, घरे बैठ के काटा। छोहाड़ा कटबू अब? हाँ, कुछ करे धरे के नाहीं ने। भगवान, क्या जुल्म है, सारा काम। अरे बप्पा जी, इतना ओजन का बताई, परेशान हो गया है। दुबे भैया। का है? ई का लेके आवत है, हाँ? अरे, ई खजूर हौ और का है? तू हमेशा यहीं खड़ी रहा, तू रास्ता में पूछे भी ना का भाई। जिया एक धई दे जाई है पछे। अरे माई रे, वैसे ही थकाई लग गया था, लिया वो लिया मैं। भाई, का बताई था। रुको जरा, अरे, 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 सबर करो। बैठे बैठे बस खाली लड़के खिलाया। का भा? दुबे भैया के देखत है, अब खजूर लेके आए काटे बिना, वो सबे पैसा बैठे बैठे छापत हैं, और तोहईं कुछ ना करेगा, बस लड़िका खिलावा, फोन चलावा और घूमा सोआ। 8 घंटा ड्यूटी के जाओ, मस्त सोआ, कोनो दिक्कत ही नहीं ना। ये खजूर लेके आई अब? जा खजूर लेके आओ, खजूर कटाए घरे में। छोहाड़ा ना कटे अब? छोहाड़ो कटे, खजूरो कटे, वो दोनों काटत है, दोनों कटे। जा पहले लेके आओ। पड़ोसी देख देख के तू सबे जान लेने का कहे। जौन पड़ोसी करिहें वही करेंगे। हाँ, वही करी जाए। जा पहले खजूर लेके आवा। अभी मजा आएगा ना भिड़ू। का हो? ई तैयार होई कहाँ जात है तू? जात है बियाह करे। का बात करत है? हाँ। बियाह करे? काहे के? अरे तू ही कहा तूने जौन दुबे जी करत हन कुल करवावत हूँ, पड़ोसी जौन करे हो तो दुबे जी बियाह कई का, हमहू जाते बियाह करे। नहीं यार, अब तो कुछ ना करे, तू बियाह काहे के, ऐसे कैसे यार? ये गलत बात है ना, बियाह दूसर ना कह जात, पड़ोस। काहे ना कहिए भैया, जब छोहाड़ा लेके आए तो कहू जा छोहाड़ा लेके आवा, खजूर लेके आए, खजूर काटे लेके आए के। नहीं, तू खजूर बियाह कइले, हम कहे चले भाई, बियाह कइले। नहीं, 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 एकदम ना बियाह ना करेगा। खजूर, तू खजूरो जिन काटा, छोहाड़ो जिन काटा, बियाहो जिन करा, जाना? चला बैठ। बताए होता है। तो है ना यार, अब हम पड़ोसी के देख के नकल ना करे, ठीक है? तू बियाह जिन करा लेकिन। जौन छोहाड़ा खजूरिया आगू। नहीं देखे दुबे कटिहैं। इससे बहुत गलत होए जात रहा ना, ऐसे ना होए चाहत रहा। अब से पड़ोसी के रगड़ ना करबे, देखा ताकि काम ना करे लायक वो बतावा। अब्बे ना ध्यान देवे तो दूसर बियाह सौतन आई जात है। काव करित राम, दुबे के चक्कर में, दुबे के तो कतई नकल ना करे के बा। अरे दुबे भैया, पालागी। मस्त रहा भैया, राजा हो गया। अरे कुछ सुना है? का हो? अरे हवलदार के बेटउआ देखत है कि लड़की भगा गया। अच्छा तो है यार तू। अरे और सुना है, ये सेकंड फ्लोरवा पे मेहरारू मनसेधू आपसे पटका पटकी कैले हैं। अरे जाते हैं यार, झूठे जो मैं तोसे का मतलब भाई। और सुना दुबे महाराज? का यार? अरे मिश्रा जी के यहाँ तेरहिया में देखत है, सब्जिये लास्ट में खतम हो गई। तो हाँ, यह कुल देखाता है, और चीज ना देखाता है, यह अलवई पलवई चीज देखाता है हर बार। बिल्डिंगन में कितना समस्या बा, सबके घरे उ ना देखत है, हाँ? है देखाई, और कुल समस्या का बा, चला। तो है फालतू, चला और देखाई, देखा। देख रहा, एकर जौन बा है, यह लड़की के 4 महीना से फीस ना जमा भा बा, ए पर ना ध्यान देबे। और चलो तोहे देखाई कितना समस्या देखाई। देखा, ए मेहरारू होई के पूरा बिल्डिंग के पानी छोड़त हैं, ये 2 महीना से मोटर बंद बा, सबके कहत हैं केहू ध्यान नाहीं देता है। और एक छिट्टू है भाई, मदद करे चाहे ना, दुनिया के चौवाल जौन बा है, आइ के हमसे बकबकात है जौन बा है, उस पर ना ध्यान देता है, जाके के मदद कही जाए, हाँ? या देख, ए घरे में अकेला ही है नहीं, 4 महीना से बीमार होई के खाखत हईन, ख्वाखत खून उनका बेचारा के जान चला जाता है। ऊपर ना आए के ध्यान देत है, हाँ? कि हाँ, अकेले हैं, रख के ले जाई, दवा दर्पण देवाई। दुनिया के चौवाल जौन बा, तोहई याद आवता, केहू के यहाँ पूरी घड़ जाता, केहू मर जाता, केहू बिटिया के ले भागता। अरे, ओसे तोसे का मतलब बा यार? सुधर जा, जाने? सुधर जा। समाज में बुराई देखबे तो बुराई देखबे, समझे बे? अच्छाई देखे, अच्छाई दिखाए, ठीक बा? तो बुराई मत देखे, बुराई देखबे तो बुराई देखते ही रह जाबे, समझे ना? अच्छाई करा, अच्छाई देखे। ई समाज है, समाज में अच्छाई देखे चाहे, बुराई न देखे चाहे, बुराई छोड़ दे। यहाँ से भाग, अच्छाई देखा करे, बुराई मत केहू देखा करे। जा, जहाँ अच्छाई होई, वहाँ खड़ा रहा करे, जहाँ बुराई हुआ करे, वहाँ मत खड़ा हुआ करे।